पहचाने भैया? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। दुनिया में बहुती कहावती बनी है, और वही कहावतिन का बढ़िया मतलब है, और वही दुनिया में यहाँ देख के यहाँ तब बनाई गई, उनका इस्तेमाल भवा है। जौन कुछ भा है, वही का अनुभव कइ के पुरनिहा जौन है, वो कोई न कोई कहावत बनाई। और यह कहावत है भैया, घोड़ाओ को देख के मिड़काओ नाल न ठुकावे। एक घोड़ा दौड़त जात रहे रोड पर यहाँ बढ़िया, और रोड के किनारे एक मड़को बैठ रहे। वही देखिन कि घोड़ा बहुत तेज भाग रहा है, यो भाग कितना रहा है, हमहू लाओ भागिए, हम नहीं भाग पा रहे हैं। पता लगाइन तो पता चला कि घोड़ा केरे खुर में यहाँ जौन है नाल लाग होत है, लोहे केरे एक नाल ठोकी होत है, जीते वो आराम से दौड़त है। तो मिड़कौ कहिन, अब हमहू घोड़ा तना दौड़ब, हमहू नाल ठोकाई। लोग बाग समझाइन, कहिन, अरे नहीं, तुम घोड़ा के हिसाब से नाल न ठोकाओ, तुमका नहीं सूट करी। लेकिन नहीं, मिड़कौ गे लोहार तीर, कहिन, हमरे नाल ठोक दो, हमका घोड़ा तना दौड़े का है। वो लोहारो मना किहिस, कहे, तुम्हरे नाल यार कहाँ लाग जी, वो तो घोड़ा के लिए ठीक है। कहे, नहीं नहीं, तुम लगाओ नाल और हम दौड़ब। तो उनके भैया नाल गोड़े में ठोकी गए, जस नाल ठोकी गए तस उनका गोड़ फाटी गवा भैया। तो भैया जितना चल पावत ना है, वो इतना नहीं चल पा रहे हैं। तो कहा के मतलब है, घोड़ाओ को देख मिड़कौ नाल ना ठोकावें। अब यू बताएन हम काहे, ईका एक उदाहरण हमरे साथ भवा भैया। जाड़ तो बहुत होए रहा है, देखो सब ओढ़े बैठे हैं। तो हमरे पड़ोस में एक जने लाए रहा है हीटर, हमहू भाई एक दिन उनका तापत देखेन, तो हमहू भाई तापेन, बड़ा मजा आवा। हम सोचेन घर में बताएन है, तो घरों वाली कहे लगी कि ऐसा करो, तुमहू ना एक हीटर ले लो, बड़ी सर्दी हो रही है। और कतने के मिली? तो हम कहेन, हम पूछे रहन, 1000-1200 रुपये कहत ना मिली। तो कहेन, हाँ ले लो, मा का, 1000-1200 रुपये में भैया सर्दी चली जाई। और भाई सर्दी लाग जाए, डॉक्टर के यहाँ 2000 दिया हो, 4000 दिया हो, ले लियो। तो हमहू कहेन, चलो अच्छा भाई, एक हीटर ले आवा गवा, और हीटर लाग भैया लगावा गवा, और खूब सबको तापे, गरगरौआ हीटर चले, गरम हवा फेंके आगे बढ़िया। लेकिन भैया जाड़ नहीं जाए, हम कहे और तेज चले बढ़िया, खूब चला, लेकिन सर्दी ज़्यादा नहीं गए, मज़ा नहीं आवा कहीं। अब तापत तापत भैया एक महीना हुई गवा, सर्दी तेहू कम नहीं परी, लेकिन हीटर का मज़ा खूब आवा, सब कोई हर समय तापे, बातें करे तापे, बातें करे तापे। एक महीना के बाद जब बिजली वाले भैया मीटर देख के बिल निकारिन, वो बिल हमका थमाइन, वही का देख के भैया हमार एंड़ी से लगाए चोटी तक सब गर्मी चढ़ी गए। बिल रहा है भैया 10,000 का, याक महीना में बिल आएगा 10,000 का, और पहले 300-400 रुपया आवत रहे, तो सारी सर्दी भाग गई दूर। हम तो कहें, ये तो भैया हद होइ गई। बड़े बड़वन के यहाँ देख के हमहू हीटर ले आन, और ये बिल 10,000 रुपया महीना दे के का हुई? इते अच्छा भैया 200-250 रुपया के चदरा ले लियो, आराम से ओढ़ के फ्री में यहाँ गर्मी लियो, और ये 10,000 के बिल नहीं दे पियो। तो वह कहावत सही होइ गई कि घोड़ाओ के देख के मिड़को नाल न ठोकावें। और हम भैया हीटर ले आन तो हमका भाई मिड़को वाली नाल होइ गई। तो सबसे भैया यूँ कहना है कि ताते पाँव पसारिए जाते लंबी सौर। जतने भैया तुम्हार चद्दर है उतने पैर फैलाओ, दूसरे के देख के यहाँ भैया एंड़ा के चक्कर में न रहो। बाकी पहचान तो भैया गे हुई हो, सर्दी है तो बढ़िया आराम से ओढ़े ना है, फ्री में है, ओढ़ लो, सब कुछ पहन लो और बढ़िया आराम से बैठ के जाड़ के मजा लो। और ज़्यादा चक्कर में परी हो रहीसी करे तो भैया वह मिड़को वो घोड़ा वाली होई जी। बाकी पहचान तो ये हुई हो।